कड़ी अमदही, दुर्जनपुर, नवाबगंज, चरियारा समय, बिशुनपुर, सिंघा भोज, सिंघा चंदा और ढोढ़ेपुर चौराहा, बहादुरपुर, बनगांव, चरौठा, गभुअरा, नई बस्ती, कणौरा, तिवारीपुरवा, गोसाईपुरवा, अमौठी, धनईगंज, बंदा, परास, नियावा, और जहाँ तक कि हमार वीडियो पहुँचे भइया, सभे कान खोल के और दिमाग लगाए के सुनो कि बंधा जौन बाढ़ एरिया में रहा, वहका तो लइ गई सरजू माई, लेकिन काल रात से ई भगवान ऐसा ढकेलिन ही दादा कि अब यहू परवा सब बूड़ि गा भइया, थोरे बलिया देखात ही, सब खतम होइ जे। अब कहाँ चला जाई, अब नाई बचा है। कुछ है नाई भइया, सब खतम है, अब कुछ नाई है। या देख लियो, सब भरि गा दादा, यही के सहारा रहा, इहो चला गा 20 बीघा वारी गर्दवा, अब 8 बीघा इहो गर्द होइगा, अब कुछ नाई है भइया। ए भइया, अब नाई है हो, ई तरफगंज विधानसभा में बहुत आफत ही दादा, यहाँ तो नाके में हमार जन्म होइगा भाई।